सरवा जब से बियाह भव ना, एकदम जिए के जउआल होइ गे बा। रोज सरवा सोई के उठा, बर्तन माजा, बियाह परा बाटे, एक हमरे मेहरारू बाटे, उ कुछ करबे नाई करत। और जरा जरा बर्तन सब रहे उठ घिसे। मेहमान आ जाही, यह बेइज्जती होए ही है कि मेहरारुआ सोवत है, मनइया बर्तन माजत है। ऐसा से मेहरारू अगुआ ससुर हमें नगद मिला होते ना, तो नगद मेहरारुआ उपाइत। लियान भाई से गटई बांध देहन, और हम रोज बर्तन माजे बिना परेशान भई। खाए बिना टूटा है और कुछ ना। मेहरारू मार खाए के मोटाए के हाथी भई बे। इनकर जहियाबे ना करे। हले इहे माजी दे। आई जाऊ तू। जल्दी जल्दी माजा, वहाँ बुआ हुआ आवे वाली है। इतना जरा फरा हम ना माजब। जल्दी से माज के हटी जा, नहीं तो बेइज्जती होए, कहीं सही से मजवावत है। अब मैं तो माज देता ही, लेकिन केहू आई जाए मेहमान घरे, एको बर्तन छुअब न। तब तू 12 बजे रतिये उठ के माज लिहे ना, तो देख ना पाए, बेइज्जतियो न होए। बोलू जिन ढेर, बताई देता ही, आवे तो फुआ हुआ के सब बताई ना, जवन हमें मेहरारू देवाई दे हऊ, रोज हमसे जरा जरा। देखा, गलती से बुआ की जिन बताई दिहे कि रोज गोड़ दबावत है हमार, बताया जिन। तू चिल्लात हऊ और चार जने सुनही अड़ोसी पड़ोसी। नाही चिल्लाब न, माजा, इहा अम्मा आई है जाना। ई हमरे ठसन के नाते जान के जराई लिया है का बर्तनवा? ए, तो खपड़ा लई लई करोवा रे, पलटा दे। करोई, बताई दे तू, बताई दे तू, रुका हम खपड़ा हेर देता ही। नाही, हम ना करो, करिखा लगी जाए, दहेज लेके आई है हम। दहेज लेके आए हो तो बर्तन न मजबू? माजा कहत रहे तोहे रानी बनाई के रखब। रानी बना, इतना रानी बनाई के ना रखब, सुकुआर होई के सोई रहे, 12 बजे सोई के उठा, खाना बना बनान मिले खा। हाँ, अम्मा आई हैं, चली गाँव देश हाल चाल ले ले। अम्मा से गाँव देश खाल जिन ले, हले तनी माज ले। हम माज ना पाउबे, देखा ऐसे करोगा। ऐसे। हाँ, नगद करो था और करो, और करोवा, करो। करोवा, सीख ले तो हूँ। परदेस जाबा, अकेले ही रहबा तो सीखे रहा। हमें रहत परदेस सिखावे, कोई एक इंग्लिश मैडम न रख लेब का? माजे अच्छे से, तोसित नगदई रहे। हाथी ऐसे लिया के बांध देहन हमरे गटई। अब ये सवत पटउबा? तोहार ये करतब रहे, का करब? न होई, अम्मा की ही बोलाई लिया है क्या? जा बोलाई लिया हम सब अम्मा के। बतियात रही, तू माज ले, सहराऊ जाए। अम्मा देखी कहीं ये दुल्हा से काम करावत हूँ। नहीं, तू माज ले तब बोलाई। माज ले, जल्दी माजा। पानी ले आई क्या तो है? हाँ, जा पानी ले आवत है। माजा, माजा, जल्दी जल्दी रगड़ा। माज ना आग देबे, ऐसे ही जरा भरा रहे, इम बने खाए खोए, खाओ पियो, नहीं तो हम माजा बोजब न। बतावत हईन, माज दे। ऐसा लागत जैसे जराई के लियाइब हमें मजवावता। एक तो दहेजे में कुछ पैबो नाई के, एके हमरे सार रहन ससुर गाड़ी देत रहन, इनकर बाप सार एके गड़ियो नाई देस, नैहरे जाई साइकिली से। चली हईन पानी आने, ये 1.5 घंटा के निकली हईन पानी आने, झूराई रगड़ब के लिए बे पनिया ताई। लई आवत हई हो। जल्दी आऊ न भाई, न डोलात होए, बताऊ। डोलवाई दे ला, ला। अरे? ला पानी। अब मुड़वा में ना दे पानी। अच्छा ला माजा, नावत ही। जल्दी जल्दी रगड़ा, आवे वाली है नो। के आवे वाली बा? वाह देखत है। आवत वही। कितना जल्दी रगड़ी? हमसे छूटे उठे न। तोहार माई का सिखाए रहीन? तोहार माई का सिखाए रहीन? अपने माई बोला लिया रगड़े। हम मेहरारू है, हमार माई सिखाई ही? हाँ। तोहे सिखाए होतिन तब न कैसे माजी जाता? काहे, कहाँ लिखा बा मेहरारू बर्तन माजाई? चले दुई दिन हमका माई खियाओ, तू माजा और हमें जी भैया, ये तत्क बा और कुछ ना बा गुना। तो हम साड़ी पहन के घूंघट ला। तब माजा? माजा। माजा, हमें ताऊ नगद जा पहिन बैठब। तू लड़किया हो आवा, हम माज लेबै, जा। जा। धोवा तू 9 महीना के पेटे में लेके, तब समझ में आए। इतना काम करी थे, यही घरे से वही घरे के बात बताई थे, कम करी थे। माजा जल्दी जल्दी, एके माजा। काम करब कहत हन कि चुगलखोर कहत हन? कहत होई तोहरे भाषा में। चुगलखोरई करत नैहरे बतियाई ले क्या तब से? हमार मोबाइल छू जिन। नैहरे बतियाई ले। अब आजा मैया हईन बुआ उआ। बुआ उआ भाई आ जाही, हम तो कहता ही बर्तनवा ऐसे धोई धई दे। धई दे, ओसई मजही, तोहार बुआ तो ऐसे ललचही है। वो के दुअरवा बैठा बा। छोटकी बुआ झोला उठा के पहले ही चली गई ही, और बिना इतना लेहे उनकर पेटा ही नाई भरतई। दुअरवा के आइब देखत रे। हम जाई? जा बतिया देखा के हव। हे, तू हाथ धोइ ले सैया। जा न हो जाना, बेइज्जती हमार होए। लेकिन बुआ के जाता ही माज दी है। जा भागा, भागा। का कही? आवा बहिनी, आवा, आवा बैठे, का हाल चाल बा? ठीक बा बुआ, और बतावा, पा लागी। खुश रहा बहिनी। का हाल चाल बा? दुलहिन त लियाइन खपचही, दांत ओत निकरा बा। हाँ। चार दिन रही घूंघट में, अब तो देखत है वैसे खोल के डोलत बा। तो का हमरी के नाई सब करतबी रही? लेकिन बहुत दुबरान जात हन नहू। खान पान ना करतू का उनका? अरे, उ बहुत खात हैं, लेकिन शरीरिया में जनाबे नाई करतई। हाँ? खटिया पे से जैसे उतरी ही ना, वैसे ही हम नीचे पीढ़ा लगाई देई थे, जौने बढ़िया से चलाई, खरोच ना आवे गोड़वा में। हाँ, हाँ। और इतना सेवा अपने सैया करी थे कि का बताई, दिन और रात गोड़ दबाई थे। हाँ। लेकिन तब वो आगे लागई, वो ऐसे खिरमिटान का है। अरे बहिनी, देखी थे बन्ने थक बक गए हैं, का बात है, कुछ समझ में ना आया होता है। अब छोड़ा उनकर जाए तेल ले, कैसन बा पतोहिया, सुनत है? अरे सुनत है, बड़ा बड़ा दांत बा। हाँ। अब मुसाई ने दांत तो खैर फुआ तोहरा वैसे भी, लेकिन उनका ढेर बहरे का? हाँ। अच्छा। हाँ, बतियावत ही तो हंसत ही। अच्छा। हंसत ही तो बहरिया जात है। सुनत ही चार दिना बड़ा घूंघट ऐसे नौ हाथे ताड़े रहीन। हाँ। ओकरे बाद फिर नौ ऐसे ही मुड़ खोल के टहरत है। खोल डोलत हिन बहिनी, का करबू, जुगे जमाना ऐसे चलत बा, का करबू? आग लगे, सब हमरी के नाई रहे का पतिव्रता कि नाई? अब देखा हमहिन हई, आज तक केहू हमें देखे, हमार बरौनी तक केहू न देखे होए। सही कहा। उ त तोहरे सामने रची खोल देइत है। हाँ। उ त हमार जियरे जानत तू जैसे चलत हऊ बहिनी, ऐसे तब कितनी नगद है कि नाई? बड़ी नगद है। हमेशा गंगा में कहा खड़ी होई, कहीं निमिक छाहे बैठी है अम्मा, लेकिन आज तक हमार थोबड़ा केहू ना देखे। हाँ, सही बात हो बहिनी। और तोहरे हिये तोहार पतोहिए सुने तोहे घेराइ के मारे रही। हाँ बहिनी। लेकिन हम ना उभारब उ बात, जाए दे। अब समय होत है, का हम अपने बूढ़ा के नाई, मतलब हम अपने बूढ़ा का इतना सेवा नाई करी? हाँ, हाँ, करत हो बहिनी। हाँ। सुने है, बड़ा सेवा करत हो। तब बियाह पर अब बुआ देखत हऊ, टेंट मेंट उतरता। हाँ। नदिया गाड़न कुर्सिये तोरी ने आवता है, हमूच हमूच। तई मने कहते हैं आराम से रखे, आन के चीज हउए तब। छोटकी ननद हमार ना, अब भैंस झोला उठा के चली आई हईन। हाँ। और एक जने के कन्नी क्या मुँह फूला बा, अबे तक नाई आई। नाई आई। हाँ। कुछ कमी होई होई। अरे पिछली दाई आए रहे, नाई उनकर झोला भरा। हाँ, तब आई तब। हाँ। अब जनतू ना जमानवा है, अब जो बिना झोला भरे और हमार जौने सास आइन, उन्हें देबो नाई करतीन। हाँ, हाँ। बड़की ननदे के खूब देही, ओकर ललचही समझ के देबे नाई करतीन। हाँ। तो उ बेचारी नाई आई, जब पाए तब ना आए। सही बात है। और अम्मा तोहरे ओरी बा भले से? ठीक बा, हाल चाल ठीक है बा, कोनो बात ना हउए। ये मार ओर खाई जाए, पतोहिए मारत ही त का करी? जाए दे, उ तो उमर समय है। और न बुढ़ई का? उहे तो, ओनहु पिटई। ओनहु पिटई। इहे समय है पेड़ा मिठाई खाए के। सही कहत हऊ। अब जैसन मिले खाए लेवे कर आराम से। हाँ, सही कहत हऊ। हाँ, छंगन बहू सही है? हाँ, ठीक बाइन। उनकरे टीबी धरे रहा। बाइन ठीक है, पतोहिए ना आए नगद बा। नाई नगद बा? नाई, पतोहिए ना ठीक है। हमरो हियाँ अम्मा ना, बियाह पर आवा, बूढ़ा हमार नंदे के झाली बनवाई दे दिहिन। अच्छा। अब उन्हें झाली बनवाई दे दिहिन, त हमार करेजा ना फड़फड़ाए? हाँ, काहे के फड़फड़ाए भाई, तू चाहत रहा। तब हमें नाई देवाइन, हमार टूटा अब देखत हऊ, छुच्छा ही है। नाई, त ई त गलती करत। और उन्हें माई के एक देवाए रहिन, फिर एक देवाए दिहिन, वो जब आई तब कहीं हमार बदल ल, अदल ल। त हमार करेजा ना फड़फड़ाए? काहे के ना फड़फड़ाए भाई, एक के ना आँखी ताके। त उहे तौ ना। जा, तो हम समझावा करा बूढ़ा के हमरे ना। अब मिले उले तब ना। हाँ, अब हमसे आए के बतावत हूँ, लेकिन उनसे जाए के ना कहत हूँ। वही बतिये। चुगलखोर रही नो माई। हाँ, सही कहत हऊ। आई जाथिन हमार घर बिगड़ावई। ऐसे ही हमरे देवरानी जेठानी में झगड़ा भा रहा, त ननद हमार कूदी परिन बीच में। कहत हइन, "इनकर बाँटी दे तू न।" कहतुन, "बिचवा में डड़वार नवाई दे, तू के हो थू?" तू के हो तू? सही बात। बिटिया बिटार है, जा अपने घरे दुआरे, आई हो आग लगावई। हाँ, सही। अपने हिये त अपने सासू के सम्हारी नाई पावत हइन, ननद उनकर उढ़री जाता। त उनका सम्हारी नाई पावत है, हमरे हियाँ ही चुगली करई। हियाँ चुगलिया ना करे चली आवी। सही बतिया हुए, गलत काम करत ही, ऐसन का करे के ना चाहे ना। केकरे घरे नाई होता। अरे दुनिया में वो देखा त केकरे घरे नाई होता। ए अम्मा, बुरा जिन मानू, एक बात कही। हाँ, कहा, कहा। सुनत है तोहरे ननदिया भाग गई रही। नाही, सब ऐसे अफवाह उड़ाए रहा कि। तू आपन चीज दाब देत हू अम्मा। नाही, दाबत नाही है, सही बतिया। आपन चीज दाब देत हू। नजर से देखे ना रहू। अब तू हमें कहा, हम उन्हें कही, वो उन्हें कहा, तो ऐसे होई गया कि? दूसरे के चीज वहाँ रहत है, हौफा उड़ाई देत हू तू। हौफा उड़ा दे। हम कहाँ उड़ाई, तो झूठे हमें बदनाम करत हो तू रानी। तू ना चुगली कर तू? नहीं। कुल खबर तो तू हमइन के बतावत हू पहिले। नहीं, तुम चुगलिया ना करी इतना ने। जौन सही रहत उहे बतिया कही थे। भाग रही कि नहीं? हमसे बतावा, केहू के ना कहा। नहीं भाई, झूठ बात है ई। तू बतउबू ना। नहीं, झूठ बात है। चला आऊ बियाह पर अब हमरे हियाँ। चला ठीक। गावई ओवई आऊ। हाँ, आई। हो गनवा नाई निमिया की डरिया हो। हाँ, हाँ। गवाए, आज मटिमंगरा होए। अच्छा। चली आऊ गुड़ भेली ले। ठीक हो गया। हाँ। उ तो तू रोजे कलछुल लइ पहुँची रहत हू, लेकिन कौनो बात ना, आज आई जाऊ। चला ठीक है, जब इतने मान सम्मान रोज तो उधार लइ जात हू, आज वैसे ही लइ जाऊ तू। हाँ, मान सम्मान से बोलावत हू भाई, अइबे करब, काहे कि ना आई? बोलावत त नाई है अम्मा, लेकिन अब आई जाऊ। तू हमार सखी हऊ ना। हाँ, अब गाँव भरे पोल देत हू, तू न रहत के दे? हाँ, सही बात। अब हमहू आपन करेजा जुड़वाई ले तोसे बोल के। बोल के, हाँ, कुल घरे के पोल। लेकिन केहू से कहू जिन अम्मा। नाही, का करे कहब? हाँ। तोहार वाली थोरो कहब। ई जान ल, सब वाली जब तक, हाँ, जब तक हमार बूढ़ा हमें झाली बनवाई न देही, हम अपने नंदे करेजा खड़ी रहब, चढ़ी रहब। कि ना सताउब, उनकरे गदेलन के खनवई न देब, भूजब, ओनहु के न देब, सब्जी खाए ना आउब, दाल पानी यही धई देब पिए। हाँ, सही। जब ऐसे चार दिन करब, उन्हें समझ में आवे लागे, अपने झोला उठा के चल देही। हाँ, सही कहत हो। कि नहीं? हाँ। 15 ठे गदेला लेके आई हैं, इनके संभारे। उहे बात है। कहू जिन अम्मा। नाही, पागल हो, तोहार वाली बतिये थोरो केहू से हमार बात जिन जैसे सब वाली बतिये तोहसे बताइब ने। हाँ। हाँ? और का? तबे न जानबू। गोड़ ओड़ पिरियात होई ते बतावा। नाही रहत बहिनी। अच्छा, हम नगद हई कि ना? अरे, तू बड़ी नगद हऊ बहिनी, तोहरी के ना दुनिया में केहू ना आइबे। है ना? गाँव में जाऊ कहि देहू। हाँ, कहा। अपने सइयों कैसे ही दबाइत है। देखा, नगद दबाई लेत है ना? हाँ, हाँ। चला। चला, ठीक। जा तब, कब्बे के बैठी है, काम धंधा नाई ने? नाही, बात है काम धंधा, हम कहे तनकी मिल ले तोसे। चला, मिल ले हुआ तब चला। हाँ, चला, चला, आओ, चली। चला, जा तू। अरे, तू चला, तनी पहुँचा। अरे, उ बर्तन रच के माजे के बनब, तोहरे आगे कैसे माजब? अरे, चरपरा के मैं पहुँचा दे, पुरनिया मनई है। अच्छा, चला। धीरे कल्टी आइ ले, चुगलखोर नहीं ते। सैया, आवा गई माज दे धीरे से अब। आवा।